बाबा, हे बाबा, हम तोहार बड़ा नाव सुनि के आएन है हियाँ तक, तनिका अँखिया खोलो और कुछ बोलो बाबा, हमार जीव बैठा जात है, बहुत तकलीफ मा हन बाबा। हाँ बोलो बच्चा, का कष्ट है तुहन? बोलो, तत्काल ही लागे दूर किह जाइत है, बोलो। हमरे तकलीफ के कौनो ओर छोर नाई है बाबा। ससुरारी से भैंस मिली रही, बड़ी महंग भैंस रही, दाम लाग रहा ओकर 94,000 रुपया, बकिल हमार मेहरारू बेचे नाई दिहिस बाबा। पूरा 7 महीना ओकरे पाछे बड़ा परिश्रम किहन, खवाए पियाए बढ़िया ओका तंदुरुस्त किहन। अब जब बच्चा दिए के टेम आए है तो केउ भैंसिया चोराए लइ गए बाबा। बहुत कष्ट मा हन, घर मा मेहरारू नाई जिए दियत बा, बहिरे निकरित है तो भैंस नाई देखित खूंटा पर तो हमार चुरकी सोटा होइ जात है बाबा, तू कुछ करो, नाई तो हमार परान निकर जाई वही भैंसी के बारे में सोच सोच के। अच्छा तो एक बात बताओ बच्चा, वो भैंस करिया रंग के रही? हाँ बाबा, हाँ जान गओ, करिया रही बाबा। भैंस करिया रही, ओकरे एक ठो पुछियो रही होई, कहो बच्चा। अरे तू तो एकदम अंतर्यामी हो बाबा, सही महिया जान गयो कुल बतिया। ओकरे एक ठो पूँछ रही, दुइ ठो सींग रही, चार ठो छाती रही, दुइ ठो आँख रही, कुल वही मेर रहा जौनी मेर तू कहत हो। अब कुछ कृपा करो हमरे ऊपर कि हमार भैंस मिल जाए बाबा, नाहीं तो हम उछिन्न होइ जाब, यह जान लियो। ये तू कहाँ से बतुआत हो बच्चा? तू संत गजोधर के शरण में हो। और संत गजोधर पिछले 150 साल से तपस्या किहिन है, तब सिद्धि प्राप्त भय हवन है। बिल्कुल चिंता न करो, अगले 15 दिन के भीतर तोहार भैंस तोरे मुहारे पहुँच जाए, चाहे सारे खरीद के दिए के पड़े। तू बिल्कुल टेंशन न लियो बच्चा। सही कहत हो बाबा। बड़ा मूर्ख इंसान है, मने संत गजोधर झूठ बोलिहैं, बेवकूफ आदमी, हैं? सूरज एक बार का पूरब से पश्चिम तरफ निकरे के शुरू कर देई, उ चली, बकिल संत गजोधर के मुँह से मिथ्या वाणी कब्बो निकरी नहीं सकत। खाली जो मैं बता रहा हूँ, उहै टहल तू कर डारो, तोहार भैंस 15 दिन के भीतर तोहरे मुहारे अपने आप चल के पहुँच जाई। तो बाबा विलंब न करो, यही लगा रे बताओ, हम आजू से करे के शुरू कर देब। ना, ना बच्चा, ई तो संभव है ही नहीं। जवन काम हम बताने जा रहा हूँ, थोड़ा सा मुश्किल है। ऐसा है, जौने देवता के पूजा पत्रिका कई के हम सिद्धि का प्राप्त किहन है, वह देवते पुरुष के हाथे से पूजा लेते नहीं है। ना, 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 ना। नर के हाथों से दी गई पूजा बिल्कुल स्वीकार नहीं करते हैं, नारी के हाथ से पूजा लेते हैं। इसलिए तुम अभी चले जाओ, अपनी मेहरारू को पाँच फूल लवांग, दुइ ठो कौआ के पखना लइके भेज देना। 9:30 बजे रात से हवन चालू होगा, 2 दिन के अंदर हमारा पूजा खत्म हो जाएगा। ओकरे बाद 15 दिन के अंदर तोहार जब भैंस मिल जाई, तो फिर से अपने मेहरारू का यह कुल सामान लेके भेज दियो, हम देवते का चढ़ा दियब, काम 35 हो जाई। बिल्कुल टेंशन लेबे न करो, तू जाओ। तू धन्य हो बाबा, तू मनई न हो, अवतारी पुरुष हो बाबा, तू ना मिलते तो हमार पता नाहीं का होइ जात। बच्चा, अब तुम विलंब कर रहे हो, जितना विलंब करोगे उतना ही तुम्हारे काम में विलंब होगा। खड़े हो जाओ और जाओ फट से अपने मेहरारू का रेडी करके हियाँ 9 बजे भेज दो। ठीक है बाबा, हम ठीक का ठीक 9 बजे आपन मेहरारू लइके तोहरे सेवा मा पेश होइ जाब बाबा। गजब का धूर्त आदमी है। जब मैं कह रहा हूँ कि हमरे देवते खाली नारी के हाथ से पूजा स्वीकार करते हैं, पुरुष का निगाह पर जाई तो मामला सब जाई गड़बड़ाए। इसलिए तुम अपनी मेहरारू को भेजना, तुम खुद नहीं आना, तुम घर पर बैठ के इंतजार करना। जब तक काम सिद्ध नहीं होगा तब तक तुम्हारी मेहरारू हियाँ सुरक्षित रहेगी। जैसे काम सिद्ध हो गया, हमारे चेले तुम्हारी मेहरारू तुम्हारे घर पे पहुँचा देंगे। अब जाओ यहाँ से। ठीक है बाबा, जवन तू उचित समझो तवन करो, खाली हमार भैंसिया हमें मिल जाए बस। बाबा, हमरे ऊपर कुछ दया दृष्टि करो बाबा। हाँ, काहे न करब बच्चा, का तकलीफ है बताओ? बाबा, हमार बियाह नाई होबे आवत बा। कुल कुल इलिम अपनाए लिहन, सारा नात रिश्तेदार सबका सुअर सिफारिश लगाए डारेन, लेकिन बियाह भर नाई होत बा कौनो मेर में। अब तू ही चाहो तो भले होइ जाए बाबा, नाई तो हमें लागत है रड़ापा महिया पूरी जिंदगी बीत जाई हमार। बच्चा, तोहार आधी से ढेर जिंदगी तो पार हो चुकी है। अब तू बियाह कइके का करबो बच्चा? विश्वास मानो, बियाह होइ जाए के बादो तोहार व्यक्तिगत रूप से कौनो लाभ न होई। अगर हम कौनो जंतर मंतर के जोर पर तोहार बियाह करायु देई, तो तोहार कुछ फायदा न होई बच्चा। सारा फायदा तो अड़ोसी पड़ोसी और गाँव के रड़ुआ बंगुआ से उठइहैं। तू खाली देखबो, कुछ न कर पैबो बच्चा। यही से हमार कहब है कि बियाह के ख्याल मन से निकाल दियो, ईश्वर में ध्यान लगाओ बच्चा, जैसे तोहार कल्याण हो जाए। नाहीं बाबा, तू कुछु करो, कौनो इल्म लगाओ, हमार बियाह कराए दियो। काहे से हम रड़ुआ नाहीं मरे चाहित, हमरे तमाम जमीन जायदाद है, धन संपदा है, वका कुल के लेई बाबा। तू कुछु करो, चाहे जौनी मेर, हमें मेहरारू चाही बाबा बस। कि भगवान जौन हमें इतना बढ़िया सुनर देह बनाए के दिहिन है, एका कुल कहूँ कुछ तो इस्तेमाल कर लेई, आय? कि वैसा लइके वापस चला जाई। इतना बड़ा अत्याचार न करो बाबा हमरे साथे, कुछ रास्ता तू जो चाहबो तो निकल जाई बाबा। अब जब तू एकदम से कंटे परि गए बाटो बच्चा, तो संत गजोधर का तोहार कुछ न कुछ तो रास्ता निकरहिन का परी। तो एक काम करो, तू अबहीं जाओ और अतवार से शुरू कई के अगर ये 16 अतवार तक हमरे स्थान पर आओ, यह स्थान के 21-21 परिक्रमा पूरी करो। 16 अतवार पहुँचत पहुँचत तोहार कल्याण हम कर डारब, चाहे जौनी मेर करे के पड़े। जाओ यहाँ से, जाओ वहीं तू जाओ। ठीक है बाबा, जब हम 47 साल बिता डारेन तो 16 अतवार और सही। बाबा, ए बाबा, तू सबका भला करता बाबा, हमारा कुछ भला करो, हम बहुत दुखियारी हन बाबा। ई तो कौनो महिला के मधुर आवाज लागत है। यह हाल में तत्काल आँख खोलने की जरूरत नहीं है पांड़े जी, नहीं मामला गड़बड़ाई जाएगा। एका थोड़े और इंतजार कराओ, ओकरे बाद आँख खोलने का है। बाबा, अरे अखिया खोलो बाबा, हमार दुख दूर करो, हम बहुत परेशान हन बाबा। अरे राम, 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 राम। भगवानो कैसा अन्याय करत हैं बताओ। इतनी सुंदर काया तुहें दिहिन, ओकरे ऊपर से कष्ट। बोलो बच्चा, तुहें का कष्ट है? संत गजोधर का चाहे पूरी सिद्धि के बलिदान कर दे परे, तोहार कष्ट आजे दूर करिहैं यही लागे। बोलो बच्चा, का तकलीफ है तुहें? बाबा, हमार बियाह कहूँ तय नाहीं होत बा। हमरे अम्मा बप्पा बहुत परेशान हैं, दौड़त दौड़त हैरान हैं। कहूँ लड़िका नाहीं पसंद आवत तो कहूँ दहेज के मामला बाझ जात है। सब हैरान है, वह सोच सोच हम बहुत परेशान हैं बाबा। कुछ कृपा करो, नाहीं तो हम आपन जीव दे दियब, कहूँ बूढ़ भहरा के मर जाब बाबा। तोहार कष्ट सुनि के हमार करेज फाटि गए बच्चा। बताओ का जमाना आए चुका है, हम इतनी सुंदर काया है, ओकरे बाद तुम्हें वर नहीं मिल रहा है। ये देखे के पहले हमार प्राण काहे नहीं निकल गए? ना ना बाबा, वहीं तू मरो गिरो ना, हमार भला कइ दो तब चाहे जौन हुआ तो है। तू संत गजोधर के शरण में आइ गई, तोहार भला होइ गए बच्चा। बर तोहरे सामने बैठे है, जब कहो यही वक्त कहो, यही वक्त तुमसे हम ब्याह कइ लेई खट देनी। हमरे शरण में आइ जाओ, हमार सेवा करो, यहीं प्रेम से जिंदगी जियो, तुम्हें कौनो तकलीफ न होई पूरे जीवन भर। अरे आपन उमिर अवस्था कुछ देख लियो बाबा, तब बात करो। कहाँ तू और कहाँ हम? मने तू हमसे ब्याह करे लायक हो बाबा? तोहार दाढ़ी वाढ़ी कुल पाक गए, हमरे दुगुना उमिर के तू बाटो। यह मेर बात करब ठीक नाहीं है बाबा। हमार कुछ भला करो, कौनो हमरे योग्य बर देवाओ हमें। बड़ी गजब के मूर्ख कन्या है। उमिर पे मत जाओ बच्चा, ये सफेद दाढ़ी मत देखो, ये तो तपस्या के वजह से सफेद हो गई है। हम पिछले 150 साल से तपस्या कर रहा हूँ, बाकी उम्र अवस्था हमार अबहीं कुल जोड़ घटाए के 20-21 साल है बच्चा। अबहीं हमरे मुँह में खाली 26 दांत है, छह ठो दांत नाहीं निकरा है हमार, और तुम कह रहे हो उम्र ज्यादा होइ गए है। यकर कुल के चिंता तू छोड़ दो बच्चा, खाली जौन हम कहित है वह करो, जिंदगी धन्य होइ जाई तोहार। और काउ कह दे तुमसे हम? हमार निगाह देखो, मन देखो, ई ऊपर का आवरण न देखो बच्चा, ई कुल कौनो देखे के चीज हुए। हमार एकदम स्टील बॉडी है, लोहे के शरीर है, बज्जर, एकदम बज्जर। दूसरी बात, हम अंतर्यामी हन, त्रिकालदर्शी हन। यहीं बैठे बैठे सारी दुनिया के खबर हम जान जाइत है अपने आप। तू कहो तो तोहरे घर के सारा व्यवस्था अब यहीं बैठे बैठे बताए देई। तू अपने जिंदगी के बारे में सोचो, बहुत ढेर दिमाग न लगाओ बच्चा। हमरे शरण में भगवान तुहें ऐसे थोड़ो भेजिन है, तोहार कल्याण करे खातिर भेजिन है। अब तू यहीं रहो प्रेम से, कहीं आने जाने की आवश्यकता नहीं है। ना हमें दहेज चाही, ना धन दौलत कुछ चाही। फट दे कहो, चट दे ब्याह के लिए, अब काम पैंतीस हो जाए। बाबा, अपने अम्मा बप्पा से बिना पूछे, बिना उनके इजाजत लेहे हम तुमसे ब्याह कैसे कइ लेई बाबा? ओकर कुल के चिंता तू हमरे ऊपर छोड़ देव बच्चा। संत गजोधर ऐसे थोड़ो संत होइ गए, तीन चार दफा चुराई के तब झुरवा गए है भाई। तोहरे अम्मा बप्पा जो मनिहैं तो ठीक है, उन्हें बातचीत कइ के मनाए लेब, ना मनिहैं तो धन, बल, धमकी, डर कौनो चीज से मनिहैं, और ओकरे बादो जो ना मनिहैं तो सराप दे दे, भस्म हो जइहैं ठाड़ है। ओकर कुल के परवाह तू छोड़ो, आजे से हमरे शरण में बैठ जाओ, तू हमार दासी बन जाओ और हमरे लिए प्रचार प्रसार के काम शुरू कर दो। तोहरो जिंदगी सेट, हमरो जिंदगी सेट। अब तू संत महात्मा मनई हो, तू कहत हो तो कुछ सोचिन समझ के कहत होबो, ऐसे तो बोलबो नाहीं। ठीक बाय बाबा, जवन तू कहा उहै ठीक है, लेकिन हम जाई तैका घरा से अपन कपड़ा लत्ता और सरसामान ले आई, कुछ लाए नाई बाटेन, जवन कपड़वा पहिरे हन उहै भर बाय बाबा। अरे मूर्ख कन्या, ये सब गृहस्थ आश्रम वाला आधुनिक वस्त्र तुमको आज से ही त्याग देना पड़ेगा। अब तुम गेरुआ वस्त्र धारण करके मेरे बगल में आकर आसन ग्रहण करो। अब यहीं बैठकर देखो कि हम काव काव करते हैं और कैसे करते हैं। खाली एक बार हमार बात मान के हमरे बताए हुए रास्ता पर चले के तू शुरू कर दियो, जिंदगी धन्य हो जाई कन्या, जीवन में कौनो कष्ट रही नहीं जाई। बाबा, हम कौनो मंतर जंतर तो जानित नाई ना, बहुत ढेर पढ़े लिखे हन। यह खाना दाना बनाए लेइत है, कपड़ा लत्ता धोए लेइत है, एकरे अलावा हम कुछ जानित बूझित नाई बाबा। फिर वही मूर्खता वाली बात तुम कर रही हो। यह दुनिया में 100 में 99 बाबा कुछ नाई जनते, तब तुम्हें जाने का जरूरत है? खाली गेरुआ वस्त्र धारण कई के, टीका चंदन लगाए के आओ हमरे यहीं बगल में बैठो। हम फेसबुक पर खाता बनाए हैं संत गजोधर के नाव से, वहीं पर हमारी वीडियो जाती है, तरह तरह की अनर्गल बातें बताता हूँ मैं जनता को, कुछ लाभ नहीं होता है। ओकरे बादो तमाम करोड़ों लोग हमें फॉलो करत हैं। खाली एक दाईं तोहार चेहरा फेमस हो जाए बस, जानकारी वानकारी के कौनो जरूरत नहीं है। आओ हमरे बगल में बैठो और जिंदगी के आनंद लियो बच्चा। तकदीर के सितम से हमरे सब भारत देश में पैदा होइ गए बाटन बच्चा। यहाँ ज्ञान बुद्धि विवेक के कौनो जरूरत हइये नाई है। खाली मजहब के नाम पर एक दाईं बरगला ले जाओ 2-4 लाख लोगन का, जिंदगी सेट है। मने धर्म के नाव पर जीव दिए तैयार है जनता, कुछ आगा पीछा सोचता ही नहीं है। और तू बुद्धि विवेक के बात कर रही हो बच्चा। आओ हमरे साथ बैठो, आनंद लियो, बहुत ढेर दिमाग न लगाओ। ई कहुनी मेर के बात तू चालू कर दिया है बाबा। जब केहू के भला न होई तो तोहरे लगे आई के लौट के आए? जमान कुल मा दिमाग न लगाओ बच्चा, अब तू हमार पत्नी होइ जाबो अब थोड़ा देर के बाद, यही लिए तुहें ई कुल गोपनीय चीज हम बताए देत बाय। भारत देश के जनता भेड़िया धसान है, खाली 100, 200, 500 जने का एक दाईं इकट्ठा कर लियो, ओकरे बाद उनके पाछे पाछे 2-4 हजार कब होइहें तुहें थाह न लागी। और 2-4 हजार ज्यादा ज्यादा 6 महीना में 2-4-10 लाख हो जाई। वो पहाड़ कुल पर तू आपन बुद्धि न खर्च करो, तोरे पास बुद्धि वैसो कम है। आओ प्रेम से हमरे बगली बैठो और जिंदगी का आनंद लियो। कै दाईं एक्कै बात हम दोहरियाई, अब का कुछ छोड़ो तू, आओ। ठीक है बाबा, जस तोहार इच्छा।